फोन पे तू हमसे का कहू रहा? कहू रहा कि हाँ, हुआँ हमहूँ नेवता, हमरो नेवता है, हमहूँ अइबे, और तोहार नेवता है, तुहूँ आयो, हुआँ मुलाकात होई। तू कहू रहा, और वही आधार पर हम गेन। अरे, हम हुआँ ताक ताक रहत रहेन, इधर उधर ताकी, सब तरफ देख देख रही कि हाँ, हो सकत है कि कहूँ आई हुआँ, अब मुलाकात होई। ओकरे बाद दादा तोहार हुआँ दर्शने नहीं पावा। इधर उधर बहाना कह के हम पूछबो किहेन तो पता चला कि वो अइबे नहीं किहिन। बताओ काहे नहीं आयु? तू का धोखा देके रहा तो बताए देतिउ, बताऊ। हम अतनी ठंडी में मोटरसाइकिल चलाए के हुआँ गएन हम, ओके बाद में तुसे मुलाकातो नहीं भा तो हमरे ऊपर का बीता होई? बताओ, हियाँ बगियो में फुर्सत नहीं है, गाँव के एक ठो चूतिया लड़िका आवत है। अरे बहुत महा चूतिया लड़िका है। हाँ, आवत है, अच्छा फोन न काटो तू, फोन न काटो। कैसे मार बतुआत हो चाचा, कैसे बहुत खुश हो, बहुत मार बतुआत हो, क्या है? तुसे का मतलब है, हम कहूँ बतुआइत होए, तू का करबो है का जानी के? करे चाची, बतुआए न दे तो ये दाँव लगता ना होई तोहार बतुआए। अरे जाओ उधर पानी लेके आए हो, जाओ उधर सींचो उधर जाए। घर वालन के आँखी में धूर झोंकत हवाए। फर्जी बात ना करो, झिनकन जाओ। कैसे बतुआत रहे हो आए? हेलो, हेलो। जुगाड़ है कौनो का चाचा? रखी तो थोड़ी देर बाद बात करी थे। कई दिन से देखी थे तू का। निकरत हो, आवत हो, बगिया में ठाड़ होके बतुआत हो। हम तो जानते हैं खेत पात देखे आवत हो, लेकिन तू तो ये बतुआए आवत हो। नहीं, नहीं, ठीक है। अरे, अरे, एके देखो बदतमीज के। हे, झिनकन हो, बदतमीजी हमसे ना कियो। आज पकड़ गयो, आज पकड़ गयो। ओ चाचा, तू आज पकड़ गयो। और पक्का है चाची से बताइबे। अरे जाओ चाची से बताए दियो, चाची से का बताए दियो चाची से? कह दे वो चाची, ये चुप्पे चुप्पे जाता हूँ खेते किनारे, बगिया के लगे बैठ के खूब फोन पे बतुआता है, मोटरसाइकिल आपन ठड़िया दिया तो, और वहीं पर ऐसे टेके रहत। अरे भैया, ई का कहत हो तू? चुप्पे चुप बगिया में काहे बतुआत हो? तोहार बियाह गौन होइगा, तब तू नहीं सुधरे हो। तुसे का मतलब है? तू आए हो अपन धनिया मा मिर्चा मा पानी डारे जाओ, धनिया मिर्चा में पानी डारो जाए। तो हमसे तो बताओ कैसे बतुआत हो? हम तुका कहते थपरिया दियो बप्पा। न बताइए। चैतराम भाई का मिले दियो, चैतराम भाई का मिले दियो, तोहार तो वो शिकायत करबे हम, अतरा पिटाई होई तोहार, सुधर जाबो तू अब की पिटाई में। चाची के तू धोखा दे सकत हो, लेकिन झिनकन का नहीं। और पक्का जान लो चाचा, आज देख लियो, आज तोरे घरे ठनी। हम चौराहा से लौटेन है कि बाजार से लौटेन है, हम का करी थे, का नहीं करी थे, कैसे बतुआई थे, तुसे का मतलब? लड़का लोहरी हो, अपन काम करो, ओके बाद जाओ खेलो कूदो जाए। पकड़ गयो हो तो नहीं कहते हो, आज पकड़ गयो दिन दहाड़े। कोई बुलाया हो का? हे भगवान, का बताई हम? हमका तो लागत है कोई बुलाया हो, बताओ। हम रोज आई था, अपन खेत पात देखी थे और अठेन खड़े हुई थे। तुम का हुए बगिया में ऐसे कियो? ऐसे ऐसे करत हो, हाँ? का मारे खाबे हो तू? मारे खाबे हो तू झिनकन? हम कहते बा बहुत पीटब। आओ मारो, आओ, ई का डब्बो पनिया है। आओ, ऐसे तू का नहवाई देगा? अरे, पानी न हुई हो तू, हाँ? चाचा ज्यादा बने उन्होंने बहा दे पनिया। वाह, वाह। खूब बतुआ तो, अब बतुआ, पूरे गाँव बताई। हे भगवान। आज तो तू पकड़ ही गयो। और पक्का तोरे बप्पा से बताई बब्बे। तो तू का हम पीटिन देई का? और चाचिस? अरे चाचिस तो यही मेर बताइबे। अब्बा तू का बहुत थपरी, अब्बा हम उठ परब तो बहुत मारब, एका जान लियो। और जाओ कह देबे चाची से कि चाची रे रोजे बतुआत है, रोजे बतुआत है, नंबर डिलीट कर दिया था। वाह भैया वाह। चाची से झूठ बोलत हो, जाई तो चौराहा, जाई तो बाजार, और ऐसे लेके मोटरसाइकिल आवत हो, ऐसे बगिया में ठाड़ होके खूब बतुआत हो। हे भगवान, हे भगवान। कैसे बतुआत रहो बताऊ? ना बताइए हो। आज तो सुख से अगर घरे सोयो तो हमारा नाम झिनकन नहीं। ए चाचा रुको तो रुको, काहे जाए लगे? अरे, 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 अरे। भैया हो, जाओ तू अपन काम करो जाए। रुक जाओ, गाड़ी स्टार्ट करियो तो बाहर जो पानी, गाड़ी स्टार्ट ना करियो। पहले बताओ तो कैसे बतुआत हो? जाओ, जाओ, जाओ अपन काम करो जाओ, जाओ। हाँ। आज घरे सुख से तू खइयो ना, पक्का कही थे सुख से खइयो ना। हम तो जाइते अपन जाइते धनिया में पानी लगावे। हाँ, या देखो पकड़ गए, वाह रे चाचा वाह। नहीं चाहिए दिल दुखाना किसी का। अरे सदा ना रहा है, सदा ना रहेगा। भोपाली? जमाना किसी का नहीं। ओ भोपाली! चाहिए दिल दुखाना किसी का। आओ, कनौलाल भाई। का करत हो? हाँ? आओ, आओ, बैठा, बैठा। का करन बाझा हो? बैठा, बैठा, का हाल? एक बात बताओ भौकाली, हम तोहरे साथे कौन अनीत किहा? तू आई का फर्जी बात करे तू? यही खातिर आए हो तो तू हमरे? हमरे खबरी लाल के बारे में कौन चर्चा उड़ाया हो? का कहा है? नहीं, नहीं, का कहा है? हमरे खबरी लाल का कब देखे हो चौराहा तू? हाँ? इधर उधर चाय हेरत रहे, कहिया देखे हो? एक ठो बतकही चलत रहे, बतकही में बोल गया रहा। तू कहा था कि कनऊ लाल के भाई खबरी लाल। जात है वहाँ अखबार पढ़त है, यही दुकानी से वही दुकानी, वही दुकानी से वही दुकानी, कहिया देखे हो तू? खबरीलाल के बारे में कहा है हम कि हम संसार के बारे में कहा है दादा? बहुत जनक देखा है अपन काम बिगाड़े जौन है, और चौराहा बैठे रहत है, फलाने मिल जाते हैं, हाँ। धमाके मिल जाते हैं, दादा चाय पियाई देते एक ठो। अगर गलत करिहो तो हमार नाव है कनौलाल। कहबे तो कहबो कि गलत कही तो गाँव छोड़ देबो। हाँ, गाँव छोड़ देबो। पहले बात सुनो पूरा, पूरा बात सुनो, कुछ खोद दियो तो सुन लियो। अच्छा। ऐसा है, मुँह ना बनायो हमरे सामने तू। एक बात बताओ, तू नहीं देखा था, तोरे आँख नहीं है? तू नहीं देखा था, तोहरे गाँव के कई जने देखा है हम, जिंदगी बिता दीन चौराहा बैठ के। हाँ, हाँ, हाँ। सवेरे नहाए धोए का, हो, तैयार होके, यही मेर तैयार होके जइहे जैसे मानो बारात जात है। और जइहे हुआँ खाली इधर से बस चली, उधर से बस चली, खाली धूर फाँकत है चौराहा बैठा और कुछ करता है। हम नहीं कही थे कि तू गलत कहा था, लेकिन सबे नहीं है यही, सबका ना कहो। संझा जून खाली हाथे चला यहाँ, मेहरारू यहाँ चढ़ बैठा थी। दूसरे परपंच करब छोड़ दियो। हाँ, तू दूसरे मामला बहुत करत हो। कोनो तोरे खबरीलाल के बारे में तो कहा नहीं रहा। जब तू हुआँ से चलो भाई लेके सोटा आए हो, तू आँख दिखावत हो। दूसरे बुराई करे शुरू कर दिया तो सवेरे तू। हाँ, का पावत हो? हाँ, तू से पूछी था। ये बताओ, तू पावत का हो? भौकाली के तू का कहले हो बताओ? मुँह बनावत हो तू, हो तू कौनो लायक जो हमसे बात कर सको? तू से कै रुपया मांगिन खबरीलाल, ई बताओ बस। या तोहरे कौनो नाते बाते से लिहिन 10 रुपया आज तक? कि तोहार कौनो नात बात पियाइन एक ठो चाय, या तो तू पियायो चाय, या तोहरे घर के कौनो लड़किया उनका चाय पियाइन, तब कस कह कहे हो तू। ओ कनौलाल भाई, हमार तोहार कौनो दुश्मनी है हो? हाँ? कौनो दुश्मनी है? तो हमसे आँख न दिखाओ, गटाई हमसे ना फुलायो। सबे है नहीं है। देखा, देखो, देखा, तू कही दियो। तोरे खबरीलाल का हम कब कहबे कि वह चौराहा पर ये कि एक ठो चाय। और सुनो, एक बात और बताओ, चाय की तू बात खो देवे है तो सुन लियो, हमने कई नात बात से, हमने कई नात बात से देखा है जो खाली चौराहा बैठा रहत है, देखा कुछ काम थोड़ो है। अरे दादा, वह यही इंतजार में रहा था, जौन बढ़िया हाथ उठाए के हाल चाल करिए, "अरे कहाँ रहे हो मिसिर, कहाँ रहे हो दुबे, कहाँ रहे हो पांड़े?" अरे बहुत दिन पर देखा बाहर निकल गयो रहा। खूब ओके चापलूसी कई के, ओके बाद ओके साथे होटल में घुस जाइए। अब बढ़िया समोसा मटर खूब कटिहै, चाय पानी पी के ओके बाद बहरिहै। ए, सुना, और राजनीतिक बात करिहै, सत्संग करिहै। अरे, हाँ, सुनावा साहब, तू से लड़ाई ना आए, लड़ाई ना आए ना, हमरे बात बुरा ना मानो। जब कई जने हमसे बताए चुके कि ओ कनौलाल भाई, तोरे भाई खबरीलाल के बारे में यही मेर कहत रहे भौकाली। अरे, जैसे ही सुना है, हमरे आग लाग गए। जहाँ हम बतकही किहे ना, तहाँ दो तीन जने ठाड़ रहे, उनका चिटिक लाग गई, वही क्या वहीं लुकड़ी लगाए थे तुझसे, हमार तार बात जा। गलत थोड़ो कोई कही, तू हाओ, तू हाओ, दूसरा मामला तू बहुत करत हो, बड़े परपंची हो तू। निकल लियो तू, जाओ। ई सब काम करब बंद कर दियो, नहीं कोई मर गई हो, फुकावे ना आई तू का। तू हमरे सामने आया, सोटा लेके बैठ के ऐसे ऐसे करता हो। दोबारा तू खबरीलाल के नाम ना लिहो, या का जान लिहो। हाँ, कुछ खबरीलाल का खर्चा नहीं चलावत हो तू, और ना चलावत हो कनौलाल का। जाओ तू उठो, उठो दादा, नीक नीक पहुड़े रहेन हम। अब की बात तो तुमको माफ किए दी था, दोबारा, दोबारा सुन लिया तो भौकाली तोहार कुल भौकाल उतार दिया। जाई था। उठो, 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 उठो। आ जाओ। चले कनौलाल।